जब से सुबेरे से उठी है, एक बार फुर्सत ना पाए। इहे पता न कितना बर्तन होइ गए बाटे, खाची खाची बर्तन माज के धरी, और झाड़ू मारी, पोछा मारी, इहे करत करत हमार जिंदगी चली जात बिया। और जिज्जी हईन, एक काम ना सुनतिन कि लावा उनहू कुछ कइ लें, बस खाली हमरे जीव के कुल काम छोड़ देइहैं। ऐ ललका करबै करिहैं उनके गज मारे। जितना काम रहत है, सारा काम हमरे जीव के छोड़े रहत हिन। दोनों जनी के पता ना रहत कहाँ हईन। एक जनी देवराना हईन, देवराना हमरे आए हईन, जानत है, खाली नाव के देवराना हईन, नाव के हईन, देवरान हईन, कुछ ना कुछ करबै करिहैं, हमसे छोट हईन, लेकिन वह हमसे बड़ी बनत हिन, हमसे बड़ी। एक काम ना कहत हिन कि लावा हमार जेठनिया माजत धोवत बे, हमहू मजा धोवाई लेई। नाही, अबहिन तक का सोवत होइहैं दिन निकरे तक। जब तक दिन ना एकदम से गरियाइ जाए, तब तक सोवत रहिहैं, सोवत रहिहैं। आ ये हम हई, 4 बजे से उठी थे, 4 बजे से उठ के झाड़ू, पोछा, अरतन बर्तन करत, खाना पीना बनावत, तबो 10 बज जात है। जल्दी जल्दी झाड़ू मार लेई, जल्दी जल्दी झाड़ू मार लेई भैया, बर्तन कुल धोए ही ले जाई, किचन में रखी आई, नहीं ते बयाई जइहैं कहूँ से, कहिहैं काव करत हो। जितना काम सुबेरे से उठ के करी थे, उतने इनके लोग मारे रहत हिन, हमार बुराइये करत रहत हिन, काव केहू है ना केहू हो ना केहू, दिना भर हमरे जीव के लाग रहत हिन। आज हमहू आज अब बुढ़ंचा आवे, आज कह दे हमहू बाँट दे, हमार अलग कह दे, हम रहब ना इनके लोग के साथे, हमहू आपन चलते अलगाई लेबे। इनके सबके साथे रहे लायक बा ना, इनके सबके साथे रहब त खाली आपन बेइज्जती करवाइब आपन। ये दिन भर काम करब और इज्जत एक पैसा के न पाइब। आज आवे बूढ़ा, बूढ़ा आवे, आज कह दे हमार अलग कह दे। हम इतना सुन सही के ना रह पाई। पूरा 4 बजे से उठ के काम करी, सब जनी 7 बजे सोई के उठें। अब एक काम ना बाटे कि हुआ में रोटिये बेल लें, रोटिये बनाई लें, सब्जिये काट दें, कौनो काम ना सुन सकतेन। तीनों जनी केहू कुछ नाई करतेन। हे ललकिया, देखत है, हे ये हमरे एक जने हार लइके आ हैं, देख सुंदर बाटे हरवा, देख ले तो तनी। कल्हिया मंगाएन है, हम कहेन हमरे भतीजे के परा बा बियाह, और हम्मे लाइके दे देव हार, हम जाब नैहरे, हमरे कुछ बा ना पहिने के। इहे लाएन है और कहत रहेन है कि 50,000 के पड़ा बा। आ देख ललकी, देख सुंदर लागत बा। हाँ जिज्जी, सुंदरे बा। जौन बड़े जने लाई दइहें सुंदरे बा, का बड़े जने खराब लइहें का? सुंदर तो लाइन है जिज्जी। ए, इतना सुंदर का हार ला हैं, पहिनबू तो एकदम हीरोइन लगबू, हीरोइन। हाँ तब का बहिनी, इहे हार मंगाएन है जानियो, एक ठो हार मंगाएन है और हाथे में के कंगन मंगाएन है दुई ठो। हमरे कंगन निक्के ना रहन है, कंगन मंगाएन है और एक ठो झुमकी मंगाएन। हम कहेन इतना कुल लाई दियो, हमरे भतीजे के पड़ा बा बियाह, तब इहे कुल लाएन है बहिनी। तो बढ़िया तो बा जिज्जी, लायन है, लायन बढ़िया बाटे। जाओ भतीजे के बियाहे में अच्छे से खुशी से जाओ, खुशी से मनाओ। का बा इनके? ए, कुछ बा ना, हमार देख के जल गए होइहें, जल गए होइहें, जानत है। एक एक देवरानी है, जब कमाबे न करिहें तो कहाँ से रहे हो? हमरे एक जने हैं, मान के पैसा कमात हैं, थोड़ के पैसा कमाए कमाए लावत हैं, देत हैं, धरत हैं, घर चलावत हैं, तो हमार का ख्वाहिश न पूरा करिहें का? जब मान के पैसा कमात हैं, तो हमरो ख्वाहिश पूरा करिहें। देख के हमार देवरनिया जर गे होए, जर। ए, अपना कुछ पइबे न करत, ना गटई में कुछ, ना हाथे में कुछ, कहूँ कुछ पहिने ओढ़े रहत हिन, कुछ रहबे ना करत। हमार गहनवा देख के जर गे होइहें, जर गे होइहें, जानत है। ये है, ए, जब कमाए कमाए लावत हैं, आपन बनवाए बनवाए धरत हैं, तो का होए? हमरे लोग के एक जने हैं, कमाए के लइहें, कुल घर में उड़ाई देइहें। एक चवन्नी के ना बाटे, 1 रुपया के सामान बनवाई दें। जाई, जाई, बूढ़ो के देखाए आई, जइया बूढ़ो देखी छन मन लागे, जाई बूढ़ो के देखाए आई। आ देखी ते अब्बे बूढ़ा केतना छन मन लागत है, अब्बे देखो बूढ़ा केतना मुँह बनावत ही। हमहू न झाड़ू पोछा करब, चलते कुचरी फुचरी फेंक देब। अब आज बूढ़ा आवे, आज आपन हम अलगवाई लेब। देखत है सब जने आपन आपन पैसा धे धे गहना गुड़िया बनवाए बनवाए पहिनत हैं, लसात हैं, हम का पावत है? हमहू चलत है, हमहू अब बूढ़ा आवे, आपन अलगे करवाए लेब, जे रुपया कमाब आपन बचाइब, आपन कुछ ना कुछ बनाइब। अब केहू के बारे में न सोचब, कौनो कुछ ना करब, चलत है कुचरी फुचरी फेंक देबै। हे जिज्जी, तोके बूढ़ा बलाइन है, चलो जल्दी से। ए, काव घट गे बूढ़ा के, जवन हमें बूढ़ा बलाइन है, काव लइके मुहानी है? ए, हमें ताई सोना सरफी धरे हैं का, वही ताई बलाइन है। बलावे दे रे दखिनहिया, बलावे दे, अब जाब। हे दखिनहिया, हे देखत है, कलिया तोरे बड़े जने से हम हार मंगाए है, देख मोर भरवा अच्छा बाटे। अरे जिज्जी, बहुत नीक हार बा, बहुत नीक जिज्जी, लेकिन जिज्जी तोहरे गटइया में ज्यादा न शोभा दे। तोहार गटइया मोट बा जिज्जी, हरवा पातर मनई पहिने त बहुत सुंदर लागे, बहुत सुंदर। का रे, हमरे निक न लागे, हम एतना भाव से मंगाएन है, कहत है तोहरे न निक लागे। अब देखो, एतना पैसा हम खर्च करे, एतना भाव से मंगाए, हमें सुंदर लागत बा। आ लाए ललकी के देखाए, ललकी कहत बा बहुत सुंदर बा, लेकिन जानत है, ललकी देख के जरि गे, जरि गे हमार हरवा देख के, अपने रोजिए ना होत है, त का करे, ठू भतार बा कमाबे ना करत। जीजी, जब ना कमातेन धमातेन तो कहाँ से पइहें, कहाँ से पइहें? देखा तू कहियो उनके हाथे गटई में कुछ रहत है? अब हमरे तो जिज्जी देखा गटई में हरदम हार रहत है, माथ बेनी रहत है। हम तो जिज्जी हमेशा पहिने ओढ़े घूमित है, हमरे एक जने कमाए कमाए देहे रहत हैं, हम तो पहिने ओढ़े घूमत रहित है जिज्जी। तबे तो कहत है देख के जरि गइन, अपने होत तो काहे के देख के जरतेन। हे ललका जिज्जी, हे जिज्जी क हरवा निक्के बा? हम्मे त लेकिन निक्के ना लागत बाटे, जिज्जी क गटइया पे निक ना लागे। ए तुहूँ बतावो। ए जेके हार या ओका निक लागे चाहे बेकार लागे, हमार है जवन हम बताई निक बा कि बेकार बा। ए हरवा हम्मे खियाए कि पहिनाए? अब हमहू चलत हई आपन देखब आपन, अब हम केहू के ना देखब। अब आवई बूढ़ा, अब्बे देखा ही लागे आज हम आपन फैसला कराए लेइत, हमार अलगे कई दें बस। बहुत देख ले, सुबेरे से सोई उठ के से झाड़ू बर्तन करत करत एतना बर्तन रहत, दोनों जनी में एक जनी ना आउत धोआवे, न केहू झाड़ू मारे आवा। सुबेरे से करत करत हमार पता चलत है। अब आए हैं सब हार देखावे, हार हम्मे देखावे आइन। हम हार देखेन ना है जिंदगी में, तोरेन लोग देखइबू तो देखब। ए का एतना गुस्सा में बोलत हो बहिनी, हम तो हरवे कहत है देख ल्या। नहीं, हम्मे केहू से गुस्सा में और केहू से अच्छे में ना बोले बा। आज बूढ़ा आवे, बूढ़ा आवे, आज समझौता होइ जाए, हमार अलगे कई दें बस, हम्मे केहू के साथे ना रहे रहवावे बा। बहुत तोहरे लोग के देख भय, बहुत देख भय, अब ना देखब। बहुत सुन सह भय, जब से आए है ये घरे में, करत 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 हमार होश निकर जात बा। तोहरे लोग के का, बैठ के खाली खाती है चार दाई। एक एक थरिया लई लेत जाबू, भर लेबू। का जानी कहाँ जात है एक एक थरिया, ना कुछ करे के ना धरे के, एक एक थरिया रोज भरत जात हो, एको दिन ना बाटे बाकी लागे। देखो ललका, हम्मे न टर मर के हो बस, हमसे टर मर न लागे, हम ना हारे और सीकड़ मंगाए है। हमरे तो सदियम मिला रहा है कि हार माथ बेनी हम तो खुदे हरदम पहिने रहित है। हम्मे ना मंगावे के शौक, जे मंगाए होए वही के सुनावा। और हमसे ज्यादा टर मर के हो ना, जा तू अपन अलगाई जे हम कई लेबे। जाए दा, जाए दा, बोले दा, दखिनहा बोला ना, बोले दा। आवे दा बूढ़ा का, अपन बटवाई ले। जाओ अपन बूढ़ा से बटवाई ल्या, ठीक बा? हमें लोग से लागा ना, हमें लोग कई कमाई लेबे। जान देव हम ही आही बनाई देते, चार दिन खाना ना बनाई देही तो घरा सिर पे उठाई लेही। जा अपन कह दे बूढ़ा से अलगे कई दे। नाही अलगे तो होई जाब तो काव कई लेबू, हमार होब तो अलगे। तो सोचत हो कि तोहरे साथे रही हम जिंदगी भी। जब से आए तब से बनवत खियावत, बनवत खियावत हम इतनी गोरहर रहे करिया होई गए। हमार शरीर देखा, शरीर देखा, हम करिया कोयला होई गए। आज आए हैं हमसे बात लड़ावे, बात लड़ावत हैं दोनों जनी बैठ बैठ गलछर्रा उड़ावत हैं दिन भर। जाओ, जाओ अपन अपन कई लो, हमार आज अलगाई दे, ठीक बा? हम तोरे लोग के साथे रह ना पाइब 1 घंटा, हमार अलगे कई दे। जा, जा अपन अपन देखा। जीजी, बूढ़ा से कह दे तो इनके अलग कई दे, ये साथे रहे लायक ना है। हाँ, सही कहत है, सही कहत है दखिनहिया।